त ई बिना त माई हम चली हुआ है ना। अब भले हमार जिगरा खुदे नाहीं लागत रहा, सपना देखे के त आज गए। हमहू पछिया आए हुए में, हम सोचे चली कचहरी। हाँ, हाँ। कहाँ कचहरी का करे जाबा? ए पतोहिया, ले आव रे दवइया, जान जात बा। कौनो पता ही नाहीं ना। का चिल्लाता हो? हमेशा चिल्लाते रहत हो। दवाइये ते हेरत रहे, और का करत रहे? हमें बिटिया के बोलाई दे। का तोहरे बिटिया के बोलाई देई? तब तो बिटिया बिटिया करत रहू, नाहीं आए देखा एको दिन। देख ले। जब बोला लू, उहे से करवावा। इतना दिन हम करत करत मर जात है, हमार कुल पैसा चला जात तोहरे दवाई में, और इनका आराम ही नाहीं होत। रोज रोज डॉक्टर आइ जात हन, पता नाहीं का होत इनके। बच्चा, बिटिया के हमें बोला दे, देख ले। न बचबू तो उ बिटिया निक होइ जाबू का? अरे राम रे। तब तो उठाए उठाए खूब देत रहू, कहू हम सेवा ना करवाउब तोहन से, बिटिये से करवाउब। अब काहे के नाहीं आवत केहू करे? करे बिटिया के बोलाए दे, हमार देख ले रच के, अब न बचब हम। तो चल तुन कहत ही खेतवा लिख दे अम्मा हमरे नाम पे, तब बिटिया के बोलाऊ भियान आए। अरे मर जाबे, बिटिया के देख ले रच के, का करी? लिखिहैं ना, खाली बिटिया के बोला दे, बिटिया के बोला दे, बिटिया का जाने का करी। हेलो, हाँ, हेलो, ला तोहर माई बतियइहीं। ला बतिया ले अपने बिटिया बेटवा से। हेलो। हाँ। बिटिया बिन बीमार अहिन। बिटिया चली आवा। आवा, खूटा पूजा। अब देख ले। अरे हाली आवा। इतना बर्बाद कर दे है, 4-5 हजार दवाई में चला गए। अब बिटिया, बिटिया बेकल है। जल्दी से। अब जात ही अब। आवा। हर हाली देती नाई दवाई। बोलाउब 10 दाईं तब अहीं देहीं दवाई। अच्छा रहा, ना देत ना दवाई तो ना देब, अब जा, बिटिया के बोला ल करे। का करी है? अरे का यार, रिहाड़ी पाए है राजू, इतना मेहनत है। दत्त तोहार भलो भाई। अरे मसाला तो यार खतम बा, मसाला लागत बा, हमें चढ़े के परे का? ये सबे ठीक है, अब दे देना। ये काम करही कि सरवा रात दिन एक कर देही, और रिहाड़ी देखा था, अब ये खिड़की नाई पैक कर पायन। अब ऊपर से हमें लगाए हैं बार बार सुरती मलमल दे नहीं सके। इतना ढीला है राजू, तोहरा लेबर जौन है सिखाया है का? लेबर एक सिखाया रही हैं, 20 दाईं पेशाब करे जाए और मालिक खड़ा रही हैं तो कह देब गए हैं पेशाब करे, कुछ न कुछ करबे करे हैं। हे देवर। का? आई तनी यहाँ आवा। गाड़ी के दम बांध दे हऊ। कहत रहे बयाना दे दे तो ठेका दे दे, कहत देबे ना क्यों? और रिहाड़ी पे सब 20 दाईं पेशाब करे जात हैं। अब खड़ा रहब न देखब तो खूब हाजिरी गिरे इनकर सके। आई तनी यहाँ आवा देवर। का भाई? काम बा, यहाँ आवा। बोला, वहीं से बोला ना। यहाँ आउबा। वहीं से काहे बोलब, ना बोलैले रही, आवा। आवा, आवा, जरूरी बात करे बा, तब न बोलावत ही। का भा, का बोला? अरे, एस का भा कहत है, जना चुम्मा देबई। बे, तोहरे वही कुल सुझात है। देवर, कहत है ना, नैहरम हमरे माई के तबीयत खराब बाटई। जमीनिया देही का? जमीनिया देही का? हल्ला कइ दे पहिले। तबीयत खराब बा, जा 2000 रुपये खाता में से निकाल लिया, जा। छिनारी की एक फूटी कौड़ी नाई बाटई, मिस्त्री मेलत है ना, इनके सक लगे खड़ा है, होत त हम जहर खाई लेत। तू आए हो 2000 रुपये ले। ऐसन बात बा, 2 रुपये हमसे ले, जहर खाई ले। अच्छा, नेवसवा के ले तब? पागल है का? मजाक करत आई है। देखा केकर फोन आवत, हमरे बुढ़िए क्या का? बैंकिए वाला फोन करत का? हट। हे देवर हो, फटाफट चला, 2000 रुपये निकाल लेबा त का रहे ना, नैहरे में चलब, भौकाल मचउबई कि माई के हम दवाई करावत है और नैहरे में आस पड़ोसी सब देखिहीं करे, इनकर बिटिया आई दवाई करावता, ले जइहीं डेरइहीं, केतनउ त देबई करिहीं 10-20 बिस्सा। तू जनते ही है नैहरे में हमरे केतना खेत बाटई। फटाफट अब देर जिन कर, जा तुरंत निकाल के लियावा। अरे फूटी कौड़ी ना, गेहूं बेच के अगले महीने में रिचार्ज कराया है, तोहें ले आए 2000 घंटा ले आए ही। ना जानत रहे देवर, तोहरे और जरा सोलगा बा। छोड़ा चला, हम निकारत है, तू सथवा खाली खड़ा रहे। हाँ, ठीक बा। अब चल। जैसे हॉस्पिटल लिया जाबे, उठावे बैठावे बिना चाहे न केउ। हाँ, और का? हाँ, तब जैसे तोहरे लगे फूटी कौड़ी नाई न, वैसे प्रॉपर्टी में फूटी कौड़ी न देब। हाँ, जान लिया। चलो ठीक बा, जिन देउ, लेकिन हमरे नाम लिखवा देउ। हाँ, वाह। और का? चालाकी त करा, इनकरे नाम लिखा दे, बोचड़ ही क्या हम? तब जाए दे, हम खड़ा ना रह, मिस्त्री गिरत रिहाड़ी तोहार। रिहाड़ी गिरत मिस्त्री लोग और आराम से काम करे। नैहरे जात ही ना, जमीन लिखवाउब, यहीं आके बेच देब, बंगला बनवाउब। अबई तो ई ऐसे नॉर्मल बनवावत है ना, एका तोरवा के बंगला बने यहीं। हाँ, जा हो घरे, एक महीना बाद आ, तब तक तोहार रिहाड़ी पकत आ। अरे, चुप रहता देवर, तू तो और का बेचबू, दे दो, बहुत तोरे बाढ़ बना। काम होत अबई होई दे, तो हम बंद करवावत है। हाँ मिस्त्री, चौचक जोड़ा, पैसा कुल देवर देइहीं। ठेंग देवर देइहीं। खड़ा रहब ससुरऊ तब पारी पर वो दिन भर में 20 दाईं मूतई जात हैं। और ना रह तब गायबे हो जात होई। यही भांस जब हमार माई मर जाए, पहले आवा। ऐसी बढ़िया हम जोड़ देइत, फालतू का आए हैं न सबे। अरे बढ़ चलता देवर, माई मर जाए तब बढ़ चलबा का? अरे भगी चली जात हऊ, हमसे ज्यादा तोहें के आफत लाग बा, जल्दी मरे बुढ़िया लेई। मरे नाई, जल्दी न चलबा त भौजाई हमार बहुत चालाक बा, प्रॉपर्टी कुल लिखाई ले, जाना कि नाई? अच्छा। बढ़ चला। और चला। हाँ, चालाकी से मई रहे। इनाक बुच्चड़ से खड़ा रही। ठीक बा। हॉस्पिटल में नाई, कचहरी लिया चला, पहले कचहरी। ठीक बा, चला। हाँ, चला, आवा, चाप के आवा। बिटिया आई। अरे बिटियावा, बिटियावा का बेकल भई है बूढ़ा, हम सेवा करत है, घात नाई है का? द फोनवा रख के कह बतला ले। फोनवा द कह के बतिया ले, फोनवा करे है, आवत है। अरे राम रे। बिटियावा भी ना ज्यादा बेकल भई है वो। इतना सेवा करत है, जुड़ात नाई है का हमसे? रख देख ले। का देख लेबू, जात हूँ का? आवत तहिन दौड़ी। का करी? का करी, का करी, जाके। बिटिया के माया होत है। अरे माई। हाँ बिटिया। बाय भले। हाँ, भले यही ले ला बिटिया। जुड़ाए आई गई। अरे बूढ़ा बाटेन हो, हम तो कहे गइन। कहाँ जाब? अरे दवाई ले, और कहाँ? जाब दवाई बे के लेके जात बा। ऊपर समझत रहू का? हाँ, ऊपर जानता ही के करता अरे है। देवर चुप रहता। ए भौजी, ला इहिन सेब संतरा बा, हमरे माई खियाऊ धइले। दे दो, नहीं खाए सेब संतरा, मैं का देता हूँ। और माई भले है? हाँ, भले तही, मरत तही। बोले लागिन, बिटिया देख लीन तो हाँ। मरत ही, मीजत उजत रही है। मीजत रही? हाँ। अरे, ई का मीजे, हम मीज देत ही। अरे बिटिया, बहुत सेवा करत रही पतोहियो हमार। का करी, बिटिया बा जीव लाग रहा है। त ई बिनत माई हम चली हुआ है ना। हाँ, भले हमार जिगरा खुदे ना लागत रहा, सपना देखे के तैयार गए। हम पछिया आए हुए में, हम सोचे चली कचहरी। हाँ, हाँ। कहाँ कचहरी का करे जाबा? कुछ नहीं। हाँ, कचहरी के बगलिया हॉस्पिटलवा जवन बा। हाँ। ऐसे क्लियर बोला ना देवर। ये सबे औरो कुछ समझे लागत है। ना जानते ना। तहसीलिया बा जहाँ। दवाई देवावे ना बूढ़ा। हाँ, दवाइया। चल माई, चल, तब रेडी हो जाए। हाँ। हे भौजी, एक काम कर, जा तू ना रस्ते बिदे खाना वाना बनाई दे। मान ला अगर माई के भर्ती कइले, पूड़ी उड़ी ना, पूड़ी बनवा तेलहा रहे, भुजिया बनाई ना बा। ठीक त बा बुढ़िया, तहिन बदे बीमार रही लागता। चुप रहता देवर तू तो और। ठीक होइ गई। हमें झूठे ले आइन। का करी? प्रॉपर्टीये न लेबा का? चुप रहता तू ते और चापे हजार। ए, भौजी, जो रोटी बनाई दे और कोनो बढ़िया सब्जी बनाई दे, माई के लिए एक जा बात देखावई। चेकअप। हमहू चलबई। तू का करे चलबू? काहे हम ना जा सकित? नहीं, अब इतना दिन में हमार 10-15 हजार रुपये खर्चा होइ गए, हम दवाई करे। तब गए हो तो अकेला है, का हमन दोनों बुला लो? ये घरे है, देख तू काहे ना? तब एक काम करे, तोहन लिया चली जा। हमन जात है। हाँ। जा तू काहे ना? चला, हम वो चले, तू चला। नाही माई, ये का चली ही झूठ है, आखिर घरा दुअरुआ के रखाए? हाँ, या तो ये जाए ही, या तो हमन दोनों जने। कुकुर कुरावे। तब? तू सब रहा दे जा, हम अपन सेवा कर लेब जवन करे को। ये सब सोचत हन, चली दुई पैसा के दवाई दे के हड़प लेई। ए भौजी, माई के हमरे जीव जाता और तू कजनी क्या उन बात करत हू? हड़पाई, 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 हड़पाई। देब ना। खेत लिख दे हमरे नाम पे, आखिर मर मुड़ इही बिदा तो तू गोड़वाई दबावत हू, इही बिदा। का सुनत ना बे बुढ़िया। अरे बुढ़िया सुनत बा, देब पतोहिया ही हम। बिटियवा एक दिन अब आए, पतोहिया हमार जिंदगी भर के रहे। पतोहिया हमार नाही, माई रे, आजकल सब बिटिये उक देत है। देत हमार पतोह, हमार बहुत सेवा करत है, पतोहिया के देख, पतोहिया बेटौना काम देत है कि तू अब हाल पाबू, ताबू, नहीं, नहीं, अब हमार पतोहिया। इतना बेइज्जती करे के रहत माई का बोलाई ले है? अरे बोला ले, देख ले, आनंद होइ गए, देव बेटवा पतोह हो गए। हाँ। मछिया हो के मुँह में जात मछिया। हाँ। कहत रहे जिन चल भागी गए, वह पल्लू खोल के, नहीं माई के लिया चला, लिया चला। माई देख के जुड़ाए गए। जितना है तो तू वहू। केतना कही ना बा बिटिया होए के, लेकिन पतोहिए क ओरी भागे बुढ़िया। तब का करब? तोहका देबै? बढ़िया बाटेन हमार अम्मा, तब का केहू कहे में थोड़ो हई। केहू कहे में हम ना चली। हम ऐसे देखेन गोड़ दबावे लागेन। बेटवा पतोह। अच्छा, पानी दाना ना देबू का? अरे तो मिल ला, देख ला, पीऊ आराम से। पियब, जा पानी दाना लियावा, हटा। नैहर हो जा, तू कहन लेके पी ले। नहीं, तू जा तनी पानी लियावा। अबे जियत बुढ़िया पिया खियाए दे हमेशा के। आई हत गन सोहरावे। मरे के बाद तोहार हो जाए, कुछ पूछबे न करू। जाई हम तेल लगावे। जा। ये देवर। हाँ। जब ले उठवा मस्कत है, तब ले पेपरवा निकाल के छाप ले। अरे, एकर हमें ख्याल है ना, ये बिसर गए ना बताओ। तब का चला आए, तोहे घरा बताए रहे ना कि पेपर ऊपर लेके चला, छाप लीहे। अरे, तो तोहरे उनकरे समनवा कैसे छापब? अच्छा, अब देखा, उठा मस्कत रहा, कितना बढ़िया चांस रहा। हाँ। और उठा मस्कत मस्कत धीरे से चुटुक लेता है। ना हो, गाड़ी बुलाई और गाड़िए में छपवाई के बुढ़िया के दाब दे, हॉस्पिटल पहुँचत पहुँचत चली जाए। पैसा नाई ने। अरे, हो जाए। कहाँ से हो जाए? पैसा नाई लेके आई है। उधार कर देब ना, ओकर बाद में देब, जमीनिया बेचे के बाद। आए, अबे पहले से 11,000 कर्जा में बाई। थोड़क बेच देब ना एक बस्ता। कहाँ बा? अच्छा, जौन पउबई ने। हाँ। लेकिन पाउब कि ना पाउब, पहले से थोड़ो कर्जा में हो जाबई। काहे ना पाउब? अंगूठवा लगाए के एक काम करा, तब कर्जा 10,000 मंगाई ले, आज माई चाप के दवाई करम। हाँ, चलो मंगाई। फोन कइके, हाँ। भौजी, उ आवत पानी दाना लइके। माई, तोका तकलीफ ना हो देब ना, चिंता जिन करे माई, हम और हमार देवर तोका चौचक दवाई करब। आईसीयू में ना, मशीन में ना देब, त दिनों रात ऐश करबे, जूस वूस कुल पी पीस जाए। अरे ला पानी पिए। ला, अरे मिठाइया। अरे पनिया पीता तो सब मिठाइये मिठाइये लागबा। एक ओरी माई बीमार बा तोहार, एक ओरी मिठाई मिठाई तोहरे सब चिंता। नाही, के कहेस मिठाई ना, हम मिठाई बिल्कुल ना पियब। अपने माई के देख के हमसे पनियो ना पिया त, लेकिन नटई जरत पैदल आई पी लेई। अरे तोरे घरे गुड़व ना का लेत रहे मिठाई, कहू नहीं चला माई बीमार बा। अबे चला, अब जल्दी जल्दी में ना लियावत गा तो हम सब मिठाई। चला अब इकट्ठा ही बुनिया खाबे। बाप रे बाप, बहुत खाई, इनके सब खाई। सुखे पानी ना पियत रे, त मरभक भाई बा, ढका ढक लीले जाता। सादा पानी टूट पड़ी है नहीं। चुप रहता, पनियो पिए में आग लगाए है। बिना मीठा उठा का पियाई? भतार चला करा, भतारे के लिया का होई, सही रहा। देवरे के संगे आई गए, फंस गए। इते बकैती चापे खाऊ पिए नाई देता, नैहरे पानी साफ पाए पिए लागे। वही छिनारी तोहरे पानी में इतना बालू फेंकत है, ये नगद साफ पानी पाए। हाँ, ई फ्रिज के पानी हौ ना, बगले ही गढ़ा बा, मछराइन का ना, तो वो पानी ना छोड़त हइन। पिए देता, चापे है, तोहे झूठे लिया क्या है? अरे ला का फेंक दो और पी ले, नाई भरब तोहार, हमरो हिन पी ले। इनके सबे पियइन खाए, पियइन खाए, आई हइन माई के दे। हे माई, चल उठ, रेडी हो, फट से चल, तोका तहसील हॉस्पिटल लिया चली। चल, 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 खड़ी हो। हाँ, चल। का देवर? रेडी हैं। चला, अब ऐसी अच्छा मौका ना मिले। वही चल के वकीली से बतिया ली है। हाँ। कह दी है, एक दाईं मामला रफा दफा खतौनी आई जाए चाहे। इन्हें छोला खिया बदे भेज दे, काम हो जाए। का तू सबे फकाना फुसको करे है? अरे भौजी, पर्सनल बात है, पैसवा नाई ने इनसे कहे रची परोसिए सुधार मांग ले। आखिर कौने दिन रात भी दे देहे है उन्हें। हाँ। हाँ, लेब देब हमार से एक चलत है। अब हमार महतारी है, ये तरह न करब त का करब? भौजी, तई जो रोटी बनाऊ। हमसे जनते है पैसा नाई बा, तब आए लाई दे के। हम जानत है, इनके सबे मने में कुछ तो चलत है। नाई त हमन जात है, तू जा अपन दवाई कराए ले। कभौ तहसील, कभौ वकील, ये कुल सुनात है, मतलब कुछ तो काला बा इनके। का बा भौजी? कुछ नहीं, जात है, रोटी लेके आवत। हाँ, जो देवरे पर। हम नाहू चलब, इनका छोड़ब थोड़ो। माई, सोवतई ने, रची आराम कर। भौजी गई, एक काम करा, फोनवा लगा के पहले उधरवा मंगावा, जेबा में 1 रुपया नाई ने। फोन करा, 10,500 भेजे उधार, 11,000 पहले से ले हई। लेकिन देवर, एक चीज बा, अगर पैसा नैहरे से हम ना पाए, खेत ओत बेच के, मजे के लॉस में चली जाब हम त। हाँ। लग बा। हेलो, हाँ रोहित, 10,000 दे दे। अरे पारो, तोहें 20,000 देब डबल। तुरंतै, हाँ, हाँ, बहुत इमरजेंसी बा। हे, आ गूगल पे करत हन रोहित। अरे देवर, 10,000 के 20,000 परवई कहाँ से देबै? अब कहाँ से मांगब? जमीनिये थोर के बेच देब, कुल रफा दफा हो जाए। हाँ, बतिये सही कहत है, लेकिन देवर, अगर भौजी जमीनी में कुछ घाचा पाचा करे, जमीन हमरे नाम ना भई, तब त हम 11,000 उ 20,000, 31,000 कर्जा में चली जाब। कुछ नाहीं, हम बतियान है। तू और वो दुनो जने चली जाओ छोला खाए, इही 50 रुपया रहा रे। चला ऑनलाइन कइ देब तोरे वाले, मार दू। मतलब हम और वो छोला खाए चली जाब त केकरे नाम पे रजिस्टर? अरे त हम बाई ने। आहा, तू तो हमरे भतारो से ज्यादा दलिद्र निकला। तब हम जाबे न करब, जा अपन करवाई ले। देवर। देवरे प आधा हक होत भौजी के। तबे त कही थे, हमारा आदमी जब पूछे साफ साफ बताओ, पति के साथ रहबी कि देवर के साथ रहबी, त हम कहे देवर के साथे रहब। तब? नॉमिनी तोहई के बनाउब ना, हमरे मरे के बाद कुल तोहार हो जाए। तब त तोहे जहर खिया पुट्ट से। तब बहुत अच्छा, हमें नॉमिनी बनउबा ना? ना, नॉमिनी मतलब उहे देवर ना कि तू मर जाबा त हमार संपत्ति हो जाए। हाँ। बहुत सही, कौनो बात नाहीं देवर, अब तू तैयारी कइले। चलो ठीक बा। तैयारी करे। हाँ, चला। हाँ, चला, मैं जाए के तैयारी करा असली में त। चला। भौजी, बन गे खनवा? खनवा पीनवा बना कि नाहीं? चला, बना भई है, पैकिंग कर दे है, बस लिया के चला। तुहू चलबू का? हाँ। यहू चली ही हला हला का। चला, चला जाए छोला खाए ने। छोला आग लगा जाए, हियाँ हमरे अम्मा के तकलीफ बा, तू सब छोला छोला लागो देखत हो। आय त का, हमका दर्द नाहीं ने का, हमार माई बीमार बात है। छोला, छोला। हमका त और तकलीफ बाटइ। रहे दे, काम करे, तू जिन जाए ना, कसा के जा, अब देख ले, हम दवाई करा ले। हाँ, हाँ, ठीक बा। चली। और जौन कर्जा लइ ले उ? हम जाबे न करब। ए माई। चला देखाए त कह दी डॉक्टरवा से, शंका के समाधान हो जाए। बेटवा पतोह हमार दवाई करत हैं, वही करिहें दवाई। अरे कल के कुछ हो जाए तब ना आऊ। आवे चाहे जिन आवे। मोय, मोय, ई का माई कहत हमार देवर? और कूदी रहे जल्दी जल्दी, अब भगी जात रहू। जब रोहिता से मंगाए है, ओका 20,000 कहाँ से देबै? अरे, थे कौने दिन काम में आए रे? मतलब, मत झुमको बेचवाई देबा? एक बेच दे, हो जाएगा। माई। रोटी ओटी लियाऊ? रोटी ओटी का करबे? तू सबे रोटी रोटी बेकल बा। एक काम करा दीदी, तू ही बनवा खियावा, खा, हम अपने अम्मा के ले जात है दवाई खुदे। नाही, हम माई के लिया जाबै। नाही, कौनो जरूरत नहीं। कैसन जरूरत नाही ने? जब इतना दिन 25 साल हम झेल लिया है, तो अब मरद मरावत तो है कि थबिना नाम करे देगा। अच्छा, तब का करे? फोन कइ का काज कइ दू, हमार घर बनत रहा। ये देखे बिना बेकल रहे, देख ली, अब जा अपने घर। नाही, देखे बिना कैसे बेकल रही ने? इनका बिना दवाई देवाई ना जब चल माई। कौनो जरूरत ना, हम कइ लेब, अपन देख लेब। माई कुछ तो बोलत नाही है। चला डॉक्टरवा नापे। हमार बेटा पतोह चाहत है, हम का बोली? तब का फुली रहू, आऊ, आऊ, बिटिया, आऊ। से हम झेलत चली आवत हई। आज इनके पावन बिटिया बेटवा जाम गया। अरे बूढ़ा, चला देखाई दे, ई शंका के समाधान हो जाए, ना कल बीमार होबू तब फिर ना। कहत हइन देख ले, संतुष्ट होइ गए। हमरे ओर एक दाईं ऐसे नाई ताकिन, एहरई ताकत हइन। आ देख लीन, बोल बतिया लीन, बिटिया के बस उतना नाता हो, समझो? बुढ़िया तिरछी नजर से ताकता। का करम न ताकब। तोका देख के जरते रहत है। जिन बोलो ना, सास फूल तहार। माई, तै बीमार रहे, झूठे बोला, हमार भाड़ा किराया गवा। ए बूढ़ा, न बीमार होबू, चलू छोला ओला खाए के लौट जाऊ। इनका सबक चलाकी हम जानत हई, चुप रहा। सेब संतरा काजू, चल माई उठ, उठ। चल। माई जाए, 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 चुप रह, जाए। अपन सेब संतरा लग जा अपने घरे। ना माई चलबे ना। नहीं। ए बूढ़ा, चलत हऊ कि नाहीं? के होत तू बूढ़ा बूढ़ा करे वाला हमरे सासू के? इतना दिन हम सबे माई माई कह के बुलावत ही, मुँह खियाई जाता। अरे भौजी के माई, हमार माई। बूढ़ा करे। हम तो हमसे झूठे ही आए कर मतलब। झूठे ही आए ना, देख हल्ला कह दो, आवा, नहीं तो बीमार हैं, बची नहीं। अरे रे मेरा पतोह। हाँ। हम मीजी माई, हाँ, तो हमरे दम देख, हम नगद दबावत हई न माई। हाँ, दबाओ। हे भौजी, कहते न टइये पुट्ट से दबाई दे। नाही, का चाहता सुते रही, वहीं निपटाई चली क्या? टाइम नाइन घर बना तबई। पुट्ट से दबाई दिए भाई, लिखवाया ना। तू इतना गलती कइ दिहे, काश तू कागजवा लिया होता, या देखा, या ऐसे छाप देत। अरे, हम पगलान रहे। माई रे, चलते कहन दवाइया लइले पगलान है। अरे, अब हमें आराम बा, पतोहिया मीजत बाटे करे रे। अब दोबारा जिन बुलाओ बूढ़ा। दवाई हम ले आए है, देखत हो टॉनिक ओनिक ले आए है ना, हाँ, हाँ, कैप्सूल ले आए है, तो ताकत के। तब तो आराम है हो। अब का चाहे तो है? हाँ, रथ देखे के मन रहा। देखे के मन रहा, तार बिटिया बुलाए दे, हमरे मने में पाप ना रहा कुछ। हाँ, हाँ। अब बुलाए दे, मिल लो, अब जाए कह दे। बस कह दे, हाँ। जाए। हमें लागत ना, अब जंतु ना आए, प्रॉपर्टिया भी ना आए, हद गई। हे भौजी, हमें लागत बुढ़िया देखे बदे बीमार रही। चला सदर में ना आए। हम जानत ही। सो माई तई सो। ऐसे कुल दबोवतउ है, रगड़ रगड़ बहकउतउ है हमका। केतना बुढ़ियन कह देबू, रही पतोहिए कोरी से। हमार घर बनत रहा, एनहु खड़ा होइ देखत रहन। तब? तब हम छोड़ छाड़ के चली आए महतारी के देखइ। हमार करेजा फाटत रहा तो कभी ने। अरे माता, बिटिया फर्ज हवा, इतना देखे के आ सकत है, सब आवत है। हमहू सब जाइत है। हाँ, तो चले देवाई दे इन्हें दवाइया। का देवाई देबू? टानिक फानिक लिए धरे है मारे, अब उनके का भवा? कुछ नहीं भवा। उ खाली तोहें देखे भी नहीं। का माई, एक दाईं और पूछत है, चलबे? नाही बिटिया, जा घरे। का जाइही, बूढ़ा हो जाइही। बुखार उठ बैठ पौते नहीं, हम जाइही ले लेके। देखत हऊ, जल्दी जल्दी में साड़ी में पिनउ नाई लगाए। अब दोबारा आऊ जिन, जब तक बुढ़िया मरे ने। आय मरे अपने आउब देवर। काहे का तोहर माई मर जाए, कैसन हमरे बुढ़िया का था मरे मरे। जियत बे बुलाए लेउ, दवाई देवावे जात। चला। नौटंकी फाने हैं। बहुत बेइज्जती भई हमार। मरे के बादो ना आऊ, जा। चल माई, चलत ही। चला, चला। ए माई रे, भाड़ा ओड़ा नाई ने। भाड़ा नाई ने। नाही, जल्दी जल्दी में चली आए, पर्सिये भुलाई गए, भाड़ा नाई ने। चार दिन का काज भा मिस्त्री के उहो दा। बस पतोहिए। का भा? दे दे 10-5 पैसा इनका भाड़ा। 10-5? अच्छा, दे देत है अम्मा। हाँ। अरे 200। 10-5 में का होए, 100-100 रुपये भाड़ा लग जाए। अब इतना दूर से आइए, पनियन पिए रास्ता में का? भला उतने से जीव छोड़े, 200 दे देबे, चली जाएंगे करा। हाँ, भौजी दे। हमार कुल बच तो जाए। चल देत है, घर में चलबू तब दे, पी ले। लेकिन माई, बिना हमें देखे तोर जीव न निकले चाहे। हाँ। मरत मराव तो हमें बोलाए लेहे। अच्छा। अगली दाईं स्टाम्प पेपर लेके आवा जाए। हाँ, हाँ। तब बुनिया पानी पिए जाए। तू चुप रह, तब बुनिया के चक्कर में पड़ा है यार। हमार मसेदुआ सेवा करत है, मैं हमरे नाम से खेत लिख दे। हाँ, भैया। बता देते हैं। माई रे, हमहू त सेवा करे हई। हाँ, बेटौना। मरे से पहले लिख दिहू, मरे से पहले लिख दिहू, नाहीं त हमसे आई लिखाए के मारब तोहें। अरे, बेटवा पतोह हमार जीव देत है। जितना पैसा भेजत है ना, हम कुल तोहरे पीछे लगा देत है। अरे सुपुनखा माई, तू बहुत तेज हऊ। देवरानी के आवे से पहले ना लिखवा ले, तब कहूँ। हाँ, फोन केहू? ए बूढ़ा, काल फोन माई रे, हथवा नीचे कर, चालाकी से रहे, इनकरे नाम पे जिन कर। बहुत चालाकी है। हम बेटवा पतोहू के हम देब। ठीक बा, लिखवाओ, पहले बोलाए ले, और का? आखिर हमहू तोर बिटिया हई, उचित राय देब तोका। हाँ। एक दाईं लिखवावे से पहले हमका बोलाए लेहे। हाँ, बोलाए ले। देहे, एनही सभे के देहे, लेकिन हमरे पूछ के देहे। हाँ, और का? ना? नाही, तू मलकिन यहू हम सब पढ़ा लिखा है, हमरे से ऊपर भरोसा ना करबू, वकीले के करबू, मरद कहत ना, बकुलक नहीं मुड़िए मसक दे। कहत रहे पुट्ट से दबाए दे, नहीं तो तय हम जो गोत है माई हो देखे। अरे देवर। ओढ़ के ओलरा आवत है। बिदाई सिदाई ले चल, इनकर हियाँ गोड़ा उनाए बा, संझा के रुकबे तो ठीक। कौरा भात खियाए भाई। दिमाग फेल हो जात बा। दिमाग फेल होता, बोलाए लेहन बिटिया के दिमाग फेल करे। भौजी लियावत है। का लियाई? बिदैया। हाँ, लियावत है। हमहू के सौठी पीछे पीछे आई है, का सौ भरक नाई है? चुप रहता, पहले हमई दे देता, तोहई दलिद्र से मोह पाए है। आवत है। का रोपाई करे हत्ता? हे अम्मा, हाँ। 200 कह रहू, 10-5 देवे के 500 देत ही। बहुत अच्छा करते हो, जा, और 200 तू ले लू, 200 उनका दे देबो। 250-250 बाँट लिहे देवर भौजाई, छुट्टा ना रहा हमरे लगे। चलो ठीक। इतना दे देता ही, अब देखे रहू। हाँ, दे। पाई गे, पाई गे, पुई, पुई। अरे, वही हमारा बा। तहार नाई ने। दुआर छोड़ो, हाँ। इतना नहीं बहुत खुश रहते हो, जा तू। चला, आवत की 10 रुपये भाड़ा के रहा, नाई लगाए, पैदल पैदल आए, 500 मिल गए, कम बा का? हाँ, ठीक। मिस्त्री के दे देम ना, घर बनवाई। चला, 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 तब भौजी चलत ही। हाँ, जा। लेकिन माई मरे से पहले हमें एक दाईं जरूर याद करे। हाँ, याद बहुत करब। याद करे देबे तब न करी, उन्हें जब सताओ तब न तोहें याद करी। माई, न करबे का? भगवान जाने करब कि न करब। अच्छा ठीक बा, मुँह बंद कर, माछी मुँह में चली जाए। जियतबे करता ही नाहीं, बुढ़िया मरे करे का? तू चुप रहा, आवा चला, तू बस बेइज्जती नाहीं। चला। चल भौजी, चल माई आशीर्वाद दे। तई ना के ठिया है कुछ। अरे जा तू। चल तू का छोड़त हो? अब बोनिया पानी पिए बावत की। पेड़ा लड्डू खाया, चाहे बुनिया खाया। देखो उनकर चालाकी। हाँ, बहुत चतुर है। आए रहिन दवाई करे तोहार नाई, आए रहिन प्रॉपर्टी लपटे तोहार खेतवा। खेतवा पे। घर जानता है ना, भौजैया अकेले बा। हाँ। चली देवर लिया रहिन पढ़ा लिखे, जौने चली दवाई के बहाना औंठा देखत रहिन बार बार। चली ले ले। औंठवा लगाइ देही हाली से। देहू जिन, बताइ देत हई, हम कितना सेवा करे हई, इतना दिन से लेके जरत मरत हई, कब हम देई? तोहार दू ठे नात हन, ऊ कहाँ जाई? कहाँ जाई ऊ? हाँ, अपने घर से ना जुड़ात है, ना रहन ये नवासा लेवे। देव तोहई के। तब इतना हमार दवाई दर्पण करत है, इतना सेवा करत है, रोज खियावत पहिरावत चला है। पहले से बोलुक लिख देई। हाँ, उहे तो हम कहत है, कब से 10 दिन से भूकत भूकत थक गए। हाँ। तो हम तो ना सुनत हूँ। नहीं, चलो लिख देबै। चला देवर मारा। चलत है। कुल चपाट होई गे कुछ। अरे हथो छोड़बू? एक मिनट आए, कुछ सुनाता। अरे ए भौजी, फिर कहाँ भाग गए? अपने दियत पे लिखे रहा बस। का कहे? का है माई लिख देई? नाही, कहत रहे हरिया गाय कुकुर कुकुर का। बताओ जिन। कुकुर? हम कहीं घर खोला बा। हम त कुछ और सुने, इतना दूर से लौट आए। अरे भौजी, फिर कहाँ भाग गए? हमका झोला थिमाए देहेन, 500 रुपया ले लेहेन, अपनो विदाई, फिर भगी गइन। लागत और लेक बहाने हैं इनका। सुनत रहन, अबे दुआरे पहुँचिन, डगराते रहन, तब से फिर दौड़ी आई। अरे नाही भौजी, तोर गोड़वा नाही धरे रहे ना। जा, हमार गोड़वा रहा धरे के। ए भौजी, आवा, कहाँ फिर? जा बताओ, देवर बुलावा त हम दुआरे खड़ा होके। देवर, देवर, गाड़ू नहीं की वजह से कुल नाश होई है। चल माई, याद रखे रहे। हाँ, अबे का जरूरत है केहू के नामे कुछ करे के? कुछ नहीं। अबे कुछ कह देबू नामे ना तो तोहे के बुढ़ाई तक ना पूछे। हाँ, फकाइए हो जाए। तब धरे रहो, मरे से पहले हमें याद करे जरूर। हाँ, हाँ। आग लगावत जा। है नाई के। जा। ननून से तुको चटाए चाट कर रह जाबो, देखत रहो। हमहू है केहू। तू का जानत हो, कैसे फुसलावत हन? बहाना करथन, याद करे, याद करे, काव 10 बार याद दिलावत हन तोहन। उहे कि अरे, हम बिटिया के याद रखे रहो। जानत है कुल। पागल ना होई। तब अब ज्यादा दिन जीबू ना, 10-15 दिन मेहमान हऊ, कहत है चला लिख दे। चला लिख, बेटौनो के हमारे बोलाइ लो। हाँ, भियान आवत हन, चलो लिख दू खेत के। अरे, चला आराम करा, हम जाई बनाई ले खाना पीना, तोहन भूख लगी हुए ना। जा। आराम से लरी रहो। अरे भौजी, आधा घंटा से का करत हऊ हमें खड़ा कराए के? का करत हऊ, का करत हऊ? चला। हमें जब देखा डटते रहत। मारत हन नाश कर दिया, अब लग ना, माई हमार लिख देत भौजी के नाम कुल प्रॉपर्टी ये। उ तो हम जाना बचाए ले। का माई जाए भका भक कुल बोले जात रहा। तू बहुत चालाक हो, हम कहली यही खाली झोला ढोवे बदे। झोला ढोवे बदे। चला। अब ना आओ तोरे माई के यहाँ। लेनी के न देनी के, गांधी जी के नोट मिल गए। चुंडाहू ऐसे ही मेरे लगे आवा कर, मजा आवत। आ चला आवत ही। 500 रुपये लागत देखे ना है वो है। चला। अच्छा कुल छोड़ा देवर, हाँ। ई बतावा, तू त ई चक्कर में रहा कि नैहरे के प्रॉपर्टी मिल जाए और हमका नैहरे के प्रॉपर्टियो ना मिली, त जवन रोहित तू 10,000 मंगाया है और कह दिया कि परसों ही हम तोहे 20,000 देबै, ऊ कहाँ से देबे? अरे तो एका बेच देब ना तोहार एके। बेचे के अलावा कुछ जाना था तू? तो कहाँ से देबै? अपन किडनी बेच देई का? का बेच देई का? हमें पहले बताए रहा तब तो मंगा लिए गच्च से। एक काम करा, ओकर 10,000 अब बचे ही होए तोहरे लगे। हाँ। कुछ लगाया तो नाहीं कतौ ना? नाहीं, नाहीं, कतौ नाहीं लगाया। धरे है ना? धरे है। ओका वापस कइ दे। जीव छूटे, 11 ही हजार कर्जा दे। अरे तू माने, अब तो उ ले डबल हम बोल दे है। चला भौजी, घाम लागत है, देखते तोरे ओरी रोड वोड सही नाहीं बा, कुल गिट्टा फैलावा बा, गड़त है। घामे में खड़ा जिन करावा बार बार। अरे चला आगे ऑटो मिले ना, पैसा पाया है, आराम से चल जाए, कब तक पैदल चलब? ऑटो? और का? हैं? बुढ़ाई गया गाड़ घिसत घिसत पैदल पैदल ऑटो से चली भौजी, पैसा पाए बता। 1 रुपया ना देई, लिपस्टिक लाके मेक लेबई। हला ला अपन झोला फोला ढोवा, हमें कूली बनाए हउ का? हे देवर, बैगिया उठा ल, तोहे ठंडा पियाई देब। हाँ, चला, ठीक बा, ठंडा पियाई दो भौजी। इतना देर से लियाए चलत हउ पैदल, हाँ। लेकिन बहुत पियब, जितना पियब उतना पियावे के पड़े। 20 वाला। का भौजी, 20 रुपया वाला लड़के समझे है का, बहकावत है? तो का दलिद्र रहबा का? एकदम ये याद बा, 100 रुपया वाला लइ ले, अकेले ढक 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 मार दिया। एक तो तू ठंडा पिए तो सास नाहीं लेता। स्प्राइट ले लू, हम पी लेब, तब तोहूँ पियाउब ना। एक काम करी का देवर? हाँ। 20 रुपये के बिसलरी ले ली, तब के मिले पियत के घरे पहुँच जाओ जाए। वो तो पानी हवा है, पानी पिए आई है ठंडा। वहीं 10 रुपये के चीनी नाई लेवा जाए। चीनी नाई लेवा जाए। और 480 रुपये ले चलू, अगले दाईं फिर दौड़ाऊ हमें पैदल। चल तू एक काम कर, पहले निकला। चला, तो कम से कम कंजूस हो, बिसलरिये पियावा तू भला। का भैया, जल्दी जल्दी जोरता तू सबे, का जानी का, कब के ईंटा लेके खड़ी है, ये हाथ पिराई लग। एक ईंटा जोरे लगबा तो जोरते ही रह जाबा। हाँ। आई गए अम्मा। आई गए, भले आई गए। पतोहू, पैसा उसा पाऊ, और लिखाऊ खाऊ खेतवा तवा, कुछ पाऊ हो कि नाई? 500 रुपये पाए हैं माई विदाई। अरे, 500? और का? बतावा, 500 रुपया। और खेतवा कियरिया जौन बूढ़ा क रहा? खेतवा? हाँ। खेतवा, खेतवा कहाँ है? लिखावा दे है, काहे के? का भैया? अरे, गैरिन विदाई के चक्कर में विदाई पाइन, वही में हमार 300 बा, देते ही नहीं हैं। हाँ। 1 रुपया नहीं निमन तोहार हमार या। अब ये दुनो जने झगड़ा करे, खेती बारी के जिन बताया कि लिखाया पढ़ाया कि ना लिखाया पढ़ाया। हमका बताओ तो काहे ना? का बताई, जीव जार देउ, हमारी झोला ढोवावत है माई। झोला ढोवावत है। जाता ही मान इनकर बुढ़िया ठीक होई गई। ठीक होई गई? कहा तो तोहे ना देब, कुल पतोहिए के लिख देब, पतोहिए जैसे पहुँचे ना, लगी गोड़वा मीजे। हाँ, पतोहिया के दे, बतावा। हाँ। बिटिया के नाई मानिन, पतोहू के बहुत जानी। के मानत है बिटिया के? मानत है बिटिया के भैया? हमार माई मानत है कि अम्मा माना, दे। दे? दे। कहीं नहीं है। कहीं न देब। ए, देब का जाने कहिया दे। जियतबे देबे ना। हाँ। तू ले देब तब न दे। वही सबके सामने कहतन गऊ ना आई अब। हाँ। जाते ही मान कह देन, पानी ना पियन, कहतन गऊ ना आई। चला, हम न जाब, आपन लिखाई लू अब। हाँ, अच्छा, ई बतावा, जब पानी पियत रहे, का करे कहत है, ढोकत हूँ, ढोकत हूँ? काहे ना कही? तब रहे दिया बेटवा, तू जिन जाए। ए, यही लिखई ही पढ़ई। पैदल लिया गए, इतना थकाई लाग रही। तब का? वो गुड़ा पानी ना पूछे, खाली सादा पानी लिया आई। हाँ। गुस्सा के मारे उसे धई दे, अब ये ढकर, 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 ढकर। वो पाए रही वहीं। हाँ। गुड़ उड़ पाए रही। तू जानत हऊ ना, पेड़ा ओड़ा। ये बलुआही माटी बा, अपन नैहरे के साफ पानी पाए, नीचे ही लागे। बड़ा साफ पानी, वहीं बगले गढ़हा बा, गढ़हा पाए। बतावा, गढ़हा के पानी पियत रहू बेटवा। आजो से नहीं, बिसलरी वाला जिन देउ। नहीं, ना दे। वहीं गढ़हा खोद देत है, वही पानी बैठा रहे। देवा करब। और पियाओ, वही वाला टेस्ट मिले नैहरे वाला। हाँ, वही नैहरे वाला टेस्ट मिले। एनसी नगद त हमार आदमी बा, हमरी जन देवरान आए, दुइये दिन आए, लुक्की लगाए भागी जाए जैसन हन। हाँ। रस्ता भर रेते पानी तक ना पियन, इनकर फर्ज है कि हमार विदाई पारत कथन ठंडवा पिया भौजी, ठंडवा पिया। हाँ, तो पियाई देहे हो तू। पैदल लिया ये, हम कहे पैसा पाए है, कम से कम ऑटो ऑटो कइले है। बतावा, पानी ना पियन और ठंडा ना पियाऊ। कहा था इन माई कि चला देवर आगे ठंडा पियाऊ। तब का? और बिसलरी ना पियाइन जौन है। अब नोट तोड़ाई दे, चुक न जात अम्मा। चुक जात है, तोहार नोट। 1 रुपया पाए कभाऊ जिन हमारे बेटवा के लिया के जाऊ। हाँ। कभाऊ जिन जाऊ। जानू कि नहीं? ना जा भाई। नहीं जिन जाए। खाली हमसे कुली समझे हैं न, कुली समझे हैं, बोरा थमाई देहे हैं। कुल छोड़ा, गए रहे हम सोचे का पैसा पाए जाम, उहउ नाई पाए। ए, इतना ही हरामी हन का कही, रोहिता सुधार मंगाई लेहन, कहत हन 10,000 दे, तोका 20,000 देब। मंगाई लेहन, बूढ़ा के दवाइयो नाई करा, कहाँ से देही 20,000? अरे ऑनलाइन वैसे पड़ा बा, लौटाई देब, नाई काम भा। ना, कहे दुगुना दे तब? दुगना ऐसे कह दे। ऐसे कह देही, झोला में परा बाटै, तो ले जाही लौटाई देही, तो ओमा कवन अब मारे झुमका लख ले हन, तीन दाई कहन बेच देब। बेच देही, बेच देही, तब कवन बेजाई बाटै? द मार झोला। अब मिस्त्रीन के पैसा दे दी है। हाँ, पैसवा हाँ, पैसा दे दे मिस्त्री के। आ काज हमार करवाऊ है, रिहाड़ी मिस्त्री एक तो पकड़े है बेचारन के। ओए, 500 रुपया दा बिटिया, बहा जाए लगी त मांगी। का रे अम्मा? अरे पतोहू, अभी है अम्मा, अम्मा करत हो, अब कहाँ से हम दे बुढ़ापा ये 500 रुपये विदाई पा रहे, छुट्टा नाई करेंगे ना। आखिर कहाँ पाउब देवे बदे? दे दे, वह 500 दे दे, और 100 रुपया हम मिलाए के दे दे, वही उनकर 400 देवे के बा, बाद में देब उनकर। ले। हाँ, दे। जाए दे। जाए दे कैसन? देबू की जाए दे? देबू की? माई के दे। ठंडा ना पिया रहू, आ ठंडा ना पियाए रहू, मिस्त्रियन के दे दे। दयाई के हमार भौजी हमारी देश दुइये से देत रही। हाँ। उ त हमरे खुश होई के दे दे। हाँ, तो भले। हमार हवे। अरे तहार आई। जानत रही ने तोहार भौजी ने कि मनई लगाए है। मनई हम फाड़ दे आधा आधा। नहीं, फाड़ दे। ना चले। जाए दे अम्मा ला। ले, अब तू ही ले लिया, कहाँ मिस्त्री के संझक छुट्टा कराओ, 200 देब तोहे, 300 हमार हो। 300 तोहार है। आगी लगे जाए नैहरे विदाई पा रहे, उहउ नास कई। उहउ नास होइ गए। ले आवा, लेके जा। विदाई आने गई रही, लिखाई पढ़ाई नाई लिहिन बुढ़िया से, लागिन विदाई करे। ए भैया, ये जोरे हैं मिस्त्री, अब का करी, कब का का करे, ईंटवा फेंक दे, कब्बे के लग खड़ी है। ईंटवा लेके खड़ी रहे हैं, थाम्हत है नी, एक्कौ थाम्हत है ईंटवा। आ देखा, उहे उतना जोरे है, उहे उतने जोरे है। हमसे ससुरारी से लौट गया है। भौजी के नैहरे से। का करी, ये सबे बड़ा जंगर चोर। चला गए हैं सोवे का, अबे छवे रदा जोड़े हैं। तब का? अरे 12 बजे गए नहीं है और 3 बजे, 4 बजे आवत है ना भाई। अरे का मिस्त्री? मिस्त्री। सोवे गया रहा का? छवे जोड़ा राजू। खड़ा रहे बल्कु तबे ठीक रहा, गाड़ी के दम बान्हे रहे, हाँ, वही लिया ईंटा के गए मसाला कुल फेंके रहे। हाँ, वही लिया के गए। अरे तू तो खड़ी रहू। खड़ी रहे, हमारे खड़े होबे उनके सब तू तो बतियान खाली ईंटा ले खड़ी हो। हाँ, ईंटा लेके जब थमता ही नहीं है तो कई ईंटा देई। तोहे बोला चाहे ना। बोला देवर का भा? जोरत रहा। हाँ बा। अरे हम तो बतियात है, ईंटा लेके खड़ी हैं। हे ए, देखा। सबे खाली हेतना हेतना आलू चाप ले ई सबेरे, गर्मी छाई दे। तब का? एक काम न करी, तोहे कही त आलू जिन खियावा कर। खाली बिटिये पतोह से लड़े जाना थे। आलू जिन खियावा करत और का खियाई तू? हेतना हेतना लाई दे चापे, काम न धंधा का करत है ना इतना देर से? लइया कहाँ धरे रहो, नहीं काम आई त झगड़ा करत है, हे। त भागी से। भागी हाँ, भगावा, भले की है बेटवा ढकेल दी। तहू न कम नाई है। का करी बेटवा? बिटिया पतोहू का आगे खाली बक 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 करत है। ईंटा लेके खड़ी है, छवे रदा जोड़े मजूरिया के दे। जोरेन का करी, मनई मजूर है, नहु सब तो वही में खाऊ है, सुरती, सुरती, हाँ, सुरती, सुरती दे हऊ। ओ, मनई मजूर है बेटवा, जोरे दे। मनई मजदूर है बेटवा। हाँ। एक तो वैसो भी हमरे रहत पे 15 दाई मुतई जात हैं। हाँ, मुतई नहीं। ईंटा, ईंटा हंसा था। मुतई नहीं, हगई जात है। हंसई आई है, जोड़ा, छवई रदा जोड़ा। छवई रदा जोड़ा। अच्छा, हम मनइयन के दिन बिगड़ावा, नहीं, ये वो न करी काली। बा, तो हम हम मारे, मारे आज उ ईंटे से मराई। चरखी एस खाली घर में बोलत हो। चरखी, जा भगा हटे। फूटी कौड़ी न देब, आपन बनवाऊ हाँ, तब। बनवाऊ, जा। हम झूठे सरवा खड़ा है। तू एक्को पैसा जिन दिया, हम बनवाए लेबै। हमें सब फालतू समझत है। हाँ, वो जा। बाइन झोला ढोए ही, हाँ, जा। ठंडा पिए ही, ये बाइन जा तू, हम देखा बनवाए ना ले। खाए खाए बहकाए हैं। देखा ईटा ना जोरवाए ले, तू कह ले तो मनाइन के दे लेबै हम मजूरी। चला जा, दू जने। बहुत सही जोड़ा था मिस्त्री। एक जनी आई रही, लाई। तीने जोड़ा, तीने रदा। लाई आई रही, सुनावई। हेतना ले धई के छठी आलू गई रही, वे कौर के मनई मजूर के दिहा। दक्षिणारी के हमारे ये घरे कौनो इज्जत ही ना आई, न देवर हो के कदन भाग, भाग। बोले के तरीका रहे चाहे, हमहू कूदी रहे। कुल काम धंधा छोड़ के नैहरे कूद गए। हाँ, my property दे, यहाँ माई फूक दे जर जाई। पतोहू केतना नाई समझत माई, हमें जैसे लागता घलघेलवा में पैदा करे रही, पाए रही का, का तब समय जंगले में उठाए रही लागता। सोचे रहे लालच में गए, कर्जा सर्जा ले ले कि हाँ, देवरे के संगे जाता ही प्रॉपर्टी हड़पम माई के, त हम माई कुलिस बेदखल कई देहेस। लेकिन लास्ट तक लड़ब जरूर, काहे के कि अब गवर्नमेंट कहे बा बिटिया प्रॉपर्टी लेही। एकदम जीव जरत, भूख के मारा जीव जाता, पियास के मारा जीव जाता, कंजूसी के मारा खर्चा नाई करे। ए भौजी, का पकपकात है? खाना वाना दे चल। ए, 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 बक, बक, बक। ऐसे ही कहत रहा ना। अरे, वैसे में गुस्सा लाग रही, पैसा लेबे ले अपन। हाँ, अरे देवर। डांट जेन, चल बना कुछ खाई जाए। आवा घुइया लेबा घुइया। ई का लेउचा। होता? हाँ, अब हमार पैसा मिल गया, अब जा तेल ले ही ना थे, त और मुड़वा हमार सनका रहा। अब हमार मुड़वा के रची तसल्ली मिले। विदाई पाए इतना रिरिक रिरिक के, रस्ते भर पैदल गए, पैदल आए। मर्द है तू, 10 रुपये नाहीं खर्चा की है। तहीं तो लियाए गए रहे हमें। लियाए गए रहे। लेते हैं, भाई, ठंडा। तू तो अपने चक्कर में रहा, 50 रुपये देब, छोला खाऊ, हम लिखाई लेब। ठंडा उंडा चल लियाओ, खाना बनाओ, खा जाओ। ही खोड़हा माई से अपने का परोसा, हम ना परोसब। हटा, हमार जीव जरत नहीं, भागा। तोरे ऊपर जीव जरता, माई के ऊपर। हमार घर कितना लेट बनता, एक दिन भाड़ा फालतू जाए हमार। तोहार मिस्त्री कुल पेरत हन त का करी? ठीक है, दई दिन रोज ही करबट पेरबई करही। गए हो तो हे रही, खड़ा हो बनवावत है इतना बढ़िया से। हाँ, तब जब बनवावा का चाटत है दिमाग हमार, हटा। मिस्त्री, एक दाई और मुतियावा। हाँ, तो हम वही में खाऊ, मुतियावा। हाँ, पनर दाई भगी, धाई मलही, धाई मलही। रोज तक पैसो वापस किहे कि नाई? ओकरे काहे टेंशन पड़ी हो? तू लेबू हो का? लेबू हो नाई, कर्जा त हमरे ऊपर आई जाए। अबे 500 लइका घानू ना है, 300 ही हमारे बा। तू कब से हम फाड़ दे, मार जीव झरे त। फाड़ दे ना, तोहइन पाउबू ना कुछ हमइन पाउब। हाँ, तब का कहता है, 300 बा? काहे फाड़ देम? भूख लाग बा, एक तो दिमाग खराब करे हऊ है। जा, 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 हटा दिमाग की पे से हमरे। जा खाना बनवा जल्दी से। हे भगवती, एक लूटा त और भतरऊ ज्यादा डेंजर बा।